आगे कोर खवैया, पीछे अपने सब बेड बिछाए के गोबर भरे हो। बहुत नीक, तू सोबो कर, तू हक दे तोहरे ऊपर है। अरे भरवाऊ, भरवाऊ तो का, चली आया, आया दूसरे कोठरी में गोबर भरबू। हमरे भौजी भैया रे बनाए खाए लेन, हमरे पता ना का करती हैं, भूख लाग है। गुनगुन के अम्मा, ए गुनगुन के अम्मा। का बाटे? खाना निकारा, भूख लागा बहुत तेज। खाना ना बनाबा, गैस खतम होइ गए बा। गैस खतम होइ गए? हाँ, खतम होइ गए बाटे। अरे तो का खानवा ना मिले, गैस खतम होइ गए तो? मिले, काहे ना मिले, मगर जब भराए के लाओ तब मिले। पैसे कौड़ी वैसे एको रुपया ना, बताओ जी, अब जाई हम गैस भरावे। और काहे कमाए ना जाता, फिर जा कमाए के लावा, फिर गैस भरावा, तबे खाना बने। खाना बने, बताओ, ये खाना बनाए ना, ना। अरे, ओस बना ले चूल्हा पे। लकड़िया बा जौन चूल्हा पे बना ले, लकड़िया तो ना बाटे। अरे, वही हमरे भौजी धरे यहाँ ऊपर ही है लकड़ी, वो वहीं से ले आवे रहतो। हाँ, उनके के हम जाई, हम चोरावे ना, जना मैं एको गत छोड़े ना, वो बहुत नीक बाटेन। कुछ ना कही है ना। कैसे ना कही है? जा लेके आओ, अच्छा से बनाओ, भूख लाग है तो। अगर कुछ कहिन तो कह देबो, नहीं कहेन हमका। जा कह दो, इतना तेज भूख लागे, वही निहार आग लागे, चला इनारा खाने। जहाँ जात लाई ले, मगर अगर कुछ बोलिन हमका तो कह देबो, नहीं हमका भेजन जाओ, नहीं से समझा। हाँ, जा बताए दो। चला ठीक बा, जात हूँ। दुल्हन, तू हियाँ का करती है? का बा भैया? अरे, का करती है ई सब? अरे, गैसिया खतम होइ गई रही, सो हमके ऊपर ये लकड़ी ले ली, एक टेमी बनाई ली खनवा। अरे, अगर तोरे दीदी वो देख गए ना, तो एक्को करम हमार न छोड़िहैं, तोहका तो उल्टा जौन गरियइहैं, गरियउबे करिहैं। बताया जिन, एक्का टेमी भरे के ली नहीं बस। चला ठीक है, ले ला, बाकी माल हमका जिन बताओ, हम बता देते, ठीक है? ठीक बा, मगर तू भैया बहुत अच्छा बाटा, दीदिन पता नहीं कैसे मिल गए बाटेन। अच्छा, ढेर पाली जिन मारा, हम तो लकी हमार तो हमेशा जमत रहा है। का कहे? अरे, काहे मतलब घर परिवार इकट्ठा मिल के रहा है। हाँ, ये हम सोचित, मगर वो नहीं बहुत लड़ंकी बाटिन, का जानी कहाँ से आई के बाटिन। चला ठीक है, ज्यादा आफत आई है तो ये दीदी आवत नहीं, अगर धई देलक ऊपर ही सब हमारे। नहीं, एको करम जान ला बचे ना हमारे, ठीक है? वो आई गई ना बढ़िया। का करता है हियाँ तू? ऐसे हम खड़ा रहे, ऐसे सब देखत आखत रहे हैं। तू खड़ा है या का करती है हियाँ? ये उपरिया लेत रहे, गैसिया हमार खतम होइ गए बाटे। कैसे पूछ के तू उपरिया ले आया? ए नहीं भैया कहन है। ए, हम ना कहे, हमका जिन लगावा झूठे, समझू? ए नहीं कहन है। ओ नहीं झूठ बोलबे करिहे, तू हियाँ खड़ा है, उपरी लकड़ी देबी ना। चीरे के को जिन कहा। हम नहीं आ रहे, अपने लेत रही, बतावत यह। हाँ, तू खड़ा रोक ना सकत रहा का, अपने लेत रही तो? रोके ना मानत रही। हाँ, उ तो लागत है तू रोकत है, मानत नाहीं ना। अच्छा, ढेर कचकचाऊ जिन, नहीं ठंडी है, हमारा बेड़ होइ जाऊ वहीं। चला, चला, नहीं तोहरो खोपड़ी फोड़ डाउब, अभियो जान ले, जौन घर एक चीज बिलवावत रहत है तू। ज्यादा वही अंगुरिया निकुरिया में तोहे डाल देब। का बा, उपरियो लकड़िए लागल तोहका? हाँ, तोर भौजी इतनी खाइए बाटे, ले देबे करिहे। तू उनका देखे करू, नीक इहाँ के नाक हुआ, उपरी लावे गए रहू तू। उपरिये लावे गए रहे, मगर बरबरा लागी नी। भैया कहन लाइले, मगर उनके मेहरारू आई के उन्हों पलट गए हैं। ले ना दे हैं ना? हाँ। रुका तेन का आज हम बताउब जौन बहुत बढ़िया है। आज ये पखरा घाम लेता है। पगलानी है का तू दूनो जनी? हम दूनो ना पगलानी, तू दूनो परानी पगलान है। हम पगला नहीं, तू हमका ही पहले बताओ, खटिया पर से ठेले काहे हमका तू? ई जौन खटिया पहुड़ा तू हमरे मेहरारू धोती के बिना है, जाने? आ यार, धोती के बना त का करबे, जहाँ पर हमका ठेल देबे यार तू। ठेल देबे करब, बड़काऊ लगे काहे छुअत है? अरे यार, छुअत है तो मतलब का होई है, हमका बतावा तू। का होई? मतलब तहार चीज बहुत होई है, हमार चीज कुछ ना बा। का हमार चीज बहुत होई है? तू यार उपरिये लकड़ी काहे ना ले दे है? अरे यार, उपरी यार, हमार मेहरारू बिना के पाथे यार, धरे यार, झुरवाए है, वो अपने बिना कि तोहरे सब बिना, हमका पहले बतावा। चला ठीक है, मेहनत के पाथे है ना? हाँ। चला ठीक है, भैंसी में बंटवारा होए। केथे के बंटवारा करबे, ज्यादा जिन बोला, समझे ना, मेहरारू कहे में जिन काम करा करा दुनिया के तू। के तू मेहरारू कहे में काम करत है? के तू है मेहर गुलामा, ज्यादा ना बोले अब तू। चला अपना मेहरारू गुलामी खुदे करत है तू। हम ना, तू करत है, तब लिया के साथे आए है ना। लिया के साथे, ऐसे अपना करत रहत है हमेशा। जा, अपना जा। देखते मन बदल गए हैं। जा, जौन कर हो, जा, कइल है, जा। कइ लेबे कर, प्रधान बोलाउब हम। हाँ, जा, बोला ले, जा। हाँ प्रधान, तनी घरा चलाओ ते नहीं, भैगरा थोड़ा लफड़ा करता है। आवा देख ले प्रधानो को, आवा। हाँ, आवा, लकड़ी उकड़ी ना ले देता हूँ, ऊपर ही खाना बनावे। चला ठीक है, आवा, 10 मिनट लागी, आवत है। सही बंटवारा अब होए। अरे यार, जा कइ ले जौन करे को, समझे? आवत हम प्रधानो को देख ले, बहुत बकवास करता ढेर तू। आवत हवा यहाँ। अरे! हट के पकड़ा। पगलाइ गया है का यार तू, दोनों परानी है? मतलब खटिया ठेल देता है। आवे दे तो बताइस, आवे देखब, प्रधानो देख लेब, आवे। हियाँ ऊपर ही पाथत किया बैठ के तू। का करी पाथी ना? का बाटे तू छोपे हा कुल मार भुसौलम चला गा रहा का? भुसौला ना, उन्हें दोनों परानी उन्हें खटिया बैठे रहे, जो उन्हें धोतिया के बिने और ठेल देहन हमको। तो का करे उनके खटिया बैठबे करथे, जानथे तब हो। अरे बैठ गए रहे, अब एकर नाहीं जानत रहे, बोलाए हैं प्रधान को आन के धमीना। ऊपरी लकड़ी ना दे रहे, गुस्सा रहा, यहाँ ठेल देबे करिया, तोका जना के चाही खुदे। ऊपरी में सब गाँव के अखिलेश कमेटी सब में मार्कर लगाए दे लोगों। हाँ तो जा लकड़ी वाले के हियाँ चला जा, कह दे अक्खी बनाए दे, लायक लगाए देबे, जे चिन्हा लाग रहे। हाँ, सब में लगाए दे, अब कुछ ना दे के है। चला ठीक है, प्रधान आवत हाँ वहीं तो। आवे दे, बात कर लेते प्रधानों से हम। चला ठीक है, चला देखा। तोका दे दे रहा कान के मने कह दू दुनिया के। का करी, कबो पथावा आवत ही, दई दई बताओ ता पास के झुरवा के धरे रही थे, उन्हीं बिना। चला ठीक है, पाथा तू पाथा। जा। चलिए, उन्हें हम अकेल का का देखे हुए प्रधान से। चला ठीक है, हम आवत ही पास। का रमेश? जय राम प्रधान। जय राम। का मैटर है? प्रधान, मैटर यह है, सब ऊपरी नहीं पाता थी, लकड़ी सब धरे हैं, सुबेरे से हमरे चूल्हा हमार नाय बरा है। यार, चूल्हा सिड़ाई गया होए भैया। देखे प्रधान, नहीं 2.5 साल बाद तुहूँ सिड़ाई गया बे। अरे, हमारे कहे के मतलब यार, सही तो ही दे रही होइया यार, सीढ़ा खाई गए होए। अरे, लकड़ी ना ले देती हैं। अरे, तो ये से कहा यार, लकड़ी ना ले देती हैं, बुलावा उनका, कहाँ बाटेन? वही मेहरा को लगे घुसा हुई हैं। अरे, तो जाबे बुलाउबे कि यार हम जाब बुलावे? बुलावा, हमार ना जमत उनसे। ओ अखिलेश, अरे निकल बे हो। जय राम प्रधान भैया। जय राम। का भाई करे यहाँ यार? प्रधान भैया, चुनाव 2.5 साल होइ गया, प्रधानिन भौजी कहे रही ही, तोहका हम जीतब तो देबे, अबे देबे न भई। का देख कहे रही? भैया, कॉलोनिया कहे रही ही। अरे तो यार, कॉलोनी के नाम पहले लेवा कर यार, हमार ऐसे धुकधुकाए लागत। नहीं कहे रही हम देब, मतलब उहे हम कहे अबे दिही नाहीं। अरे मिल जाए यार, आवत ही है, अब की आए तो हम देवा देबे। तो कहाँ रही चली, तोरे घर में रही फिर हम? अरे यार, तनी सब्र करा। का सब्र करी? 2.5 साल बीत गया, 2.5 साल बाद फिर का चुनाव होए, फिर भौजी ये फिर वादा करिहैं हमसे दे वाला। अरे यार, अब की वादा ना करे, कोई मिल जाए। मिले देख ले, चला ठीक है। अच्छा प्रधान, जौन कराया है ओका करा। कहो, कहे यार, इनका लकड़िया ऊपरिया ना देता है। ए, ऐसे न है ये यहाँ यार, सब अपने मेहरारू कहा करत हैं। तू ना करते? का हम करी, बताओ, बताओ। हमार मेहरारू ऊपरी पाथत है, बताओ, मेहनत करती है, इनका मेहरारू पथावे ना जात, काहे दे? अरे यार, इनका मेहरारू पथावे नहीं जात, घरे में आपे खाना पीना बनावत ही है, तोरो मेहरारू खाना बनावत होए का? नहीं, वो सिस्टम अलग है खाना वाला, सब पहले से। अच्छा। हाँ, वो तो 2 साल होता है। हमका पता ही नहीं यार। तो का करी प्रधान जी, पूरे गाँव डुग्गी दबाई दी? तोका यार डुग्गी पिटावे के नहीं कहत ही। तू बतावा यार, का चाहता है? हम प्रधान ये चाहती, एक दिन ये पाथा, एक दिन हम पाथी। दिन दिन वो हमारे रहे। रात में हम ना पाथब, बतावत है। अरे तो हमा का यार, ओसरी लगा ले के 1 घंटा के। हाँ प्रधान, तू बता दे कि 1 घंटा पता ना आगे हमरे ओसरी में हागे या ना हागे, बतावत है। अरे यार, काहे ना आगे यार, खवाउबे तो यार काम बराबर करे। हाँ, तो खवाउते मन बतावत है, हागे लागे। हमका मंजूर है 1 घंटा वाले पे। इनका मंजूर है तो हमको मंजूर है। हाँ, तो फिर ठीक है, हम उस पे चलते ही, अब बढ़िया मिलजुल के रहा यार, मौजम हमरे बेइज्जती करावत है। प्रधान जी। हाँ। ई के अटे? अरे, हमार साइडो बहन। ए, तोहार साइडो है? हाँ, का भा? यार, ऐसे खड़ा है जैसे कि बवासीर तगड़ा है। का यार, मजाक करे। वो देखा नहीं, देखा ध्यान से। अरे यार, सैडो हमेशा टाइट खड़ा होत हन। आज इस तरह खड़ा हो गया, हम कहे यार बीमारी से पीड़ित हैं। अब तोहरे दाग देब। प्रधान जी 2025 चुनाव जाने रहा है। ए, हटाओ। चला ठीक है, चलते हैं, तनी ठीक ठाक से रहा। ठीक है, इनका गठिया रोग से इलाज कराइ ला, ठीक है? अरे यार, वैसे ओके काठी नहीं है। जा। चलो। चल के ओसरी लगाइ ला, तू बहुत तौआन हा जवन ना। लगाउत हबे का? हाँ, जा, लइ ला तसला भरा तू न पर, जा। जात हबे, चला। हियाँ का करता तू हो? गोबर रखा होती ऊपरी पाथे का, और का करते ही? कोर हम दे, हमार घंटा शुरू होत है, तो हो कहाँ लग बैठा तसली तसला? हमरे घंटे में थकबे ना भा, का करी बतावत है। ना, आज जैसे हमसे ना मतलब समझे ना, शिफ्ट बनाए के घंटा समझे ना, हम कोर दे, अब हियाँ से निकला तू, हटा। ना निकलब, बतावत है। जी ने वह ज्यादा ना बोला, मूड ना खराब कर, हट गया हियाँ से। अरे का करबा तू, मूड जिन खराब करे। हट गया, फोड़ दो वहीं। चला फोड़ दो, ना जाब। हमार दानी आई गया, हम भैंस आगे हम लेबै। एक काम कर, हेड टेल होए। केता हेड टेल बे? जे जैते उहे ले। का ले? गोबर और का? मतलब कोयर हम दे दिन तू, हमार दानी आई है, तू कैसे न ऐसी ना मतलब है, कोयर दे दे है, बतावत है। तो का करब हम, बताओ, का जा पात है हुआँ? उड़ावा तो उड़ावा, मेहर गुलामा उड़ावा। तेल, तेल आया है, देख ले यार। देखा, जीत गया ही टास। लाओ तो पैसवा हमार। केथक पैसा? टास जीता हम ही। अरे, हियाँ कोनो मैच ना होता है, बतावत है। ऐसी का मतलब? टास जीते वाला पैसा उ रखत है, बतावत है। दे देने तसला में अब छप जे भाई मुहनम तोहरे। अब मूड हमारो नहीं खराब किया तू। का की चाहिन के है यहाँ? बतावा, भैंसी के हम कोई दिन ओकरे बाद एक तसला लेके बैठा हैं गोबरे बिना। काहे वो भर लइहे कोर तू खवावत आता? अरे जब हमरे पारी में हगबे न है त का करी हम? अरे त का करबे, तोहरे पारी में ना हगिस तो हमरे पारी में भर लेबा गोबर तू? भर लेबे करब। मैं तोका भराउब हम। अब ज्यादा फालतू ना बोला, समझे ना? 1 घंटा बाद भर ते खटिया लेके हम रखाऊ। एक काम करता हूँ, अपने बेड चल निकालता हूँ। जा निकाल लेके ताव देता है यार तू। निकाल लेबे कर, वहीं बिछाउब हमहू। हाँ बिछावा। पीछे बिछाया, आगे कोर खोए, पीछे अपने सब बेड बिछाए के गोबर भरे हो। बहुत नीक, तू सोबो कर, तू हग दे तोहरे ऊपर आ। अरे भरवाऊ, भरवाऊ तो का, चली आया, आया दूसरे को से गोबर भरबू। निकाल खटिया तो सुनात ना कह दिन। जात ही लावा। चला बेटा छिड़क लाई। आओ चला। जा के का सुनावत यहाँ जा। आवा। खा ले कोयर। दो तीन छोट हगे यार तो बताई।